मलकिनिया, ए मलकिनिया, कहाँ है रे? का बताई यार, यही मेहरारू का गोड़ एक्को घरी घर मा नाई टिकत। कहाँ नी कहाँ चल दिहीं घूमे टहरे। अब जो यही पहिया कुछ बोल दी तो मारपीट करे तैयार होइ जइहैं। का भे भैया, का मार बड़बड़ात हयो? भौजी तोहर कहाँ गए हैं? ड्यूटी से घरे आओ तो देखाए नाई परी हैं, का नी कहाँ धसे चली गई। अरे भैया रिसियाओ ना, भौजी ननकने कहिया ले गई नजर झरवावे मारे उल्टी टट्टी करत रहा। बहुत बढ़िया है, मने उल्टी टट्टी करे के मतलब ई थोड़ा है कि नजरी आने हुए। ले जाए चाही डॉक्टर कहिया देखावे तो चली गई है नजर झरवावे। वो फुनकाहू सार अपना कुपोषण के शिकार भए हैं, ओका झारी नहीं पावत है, चला है दूसरे गेदहरा के नजर झारे। आवे आज मोटकनो बताइत है उनके भैंसियों के। अब रिसियाओ ना भैया, ई बताओ का करे भौजी कहिया हेरत रहो, कौन काम रहा? बताई दियो, हमहीं कइ डारी। सैलरी पाए रहेन है, ओती अपन धय उठाए देती, अब जो एको पैसा यहाँ वहाँ रहि जाए तो ओहो खरती चिल्लइहैं। हे भैया, सैलरी पाए हो तो तनका वही में से 2000 हम्मे दे देते हो, मामा घरे बियाह परा है, साड़ी खरीदबे हैं। 2000 चाही? चाहत तो और रहा भैया, लेकिन तू 2000 दे दियो, वही उतने महिया काम निपटाई लियब। अच्छा ले, हले, ले जा 2000, तुहू का याद रखबू, कितना बढ़िया भाई पाए हो। का याद करे के भैया, तू तो नीक हइये है हो। ओनही दोनों जने मेहरी कहे महिया रहत है, एक पैसा यहाँ वहाँ नाई होए देते, जितना उन्हन चाभी ऐंठी है उतने भर करिहैं दोनों जने। हे भैया हे, तनका यहरिया तकते हो तो। का भे रे बच्ची, तुहू कहिया कुछ लिए थे का? हाँ भैया, तबे तो आई हैं, जैसे जानेन कि सैलरी पाए हो, भगते आइत बाय, खाना खात रहेन, ओहो छोड़ दिहन है। अच्छा बताओ, तैका कितना चाही, वही हिसाब से जौन बचे तौन माई खाते अब धई दी, वो अगोरते हुइहैं। ज्यादा तो नाई चाही भैया, खाली 5000 दे दियो, पायल टूटे उहे बदलवाए ली। ठीक है बच्ची, लियो, लई जाओ, तुहू 5000 लई लियो। भैया तू कितना नीक है, जौन मांगे तौन फट से दे दिए थे, इतने आसानी से तो हमार मनसेधुओ नाई देते। अच्छा हे बच्ची, जात जात एक लोटा पानी दे जाती, बड़े जोर से पियास लाग है। हे भैया, पनिया तो हम दइन दीत, लेकिन खनवा छोड़ के आए रहन, जाई खाए ली, नहीं माछी गिर जाए। खाए के बाद महिया दे जाब, ठीक है भैया? चल रे दीदी, आओ चला जाए, खाए के बाद महिया बजरियो चले के परे। देखियो भैया, पैसा के यार दोस्त सभे बाटे, लेकिन एक लोटा पानी देवैया केउ नाई है। आइन पैसा लेके चलता बनी, मोटकी होते तो अब तक भरे महिया चहियो बनाए के दे दियत। हे भैया फुनकाहे, तनका हाली हाली झारो नजरिया, हमरे मालिक ड्यूटिया से आइ गए हुइहैं भैया, जाई पानी वानी दे दी, सबेरवे जात है, टिफिनियो नाई ले जाते। भौजी जल्दिए के हैं, लेकिन बड़ा जबरदस्त नजर लाग है, ससुइया नाई ले पाई थे, इतना जम्हाई आवत बाय कि काव कही। हम जानत रहन भैया कि कौनो भतार काटी के आँखी गड़ गई हमरे लाल के ऊपर, तब्बे हम तोहरे लगा भागी आयन है। बहुत सही समय पर आयु है भौजी, नजर नाई लाग है, कौनो टोना मारे है टोना, उहो मियाद धइ के जो आज ना पहुंची होती तो यह जान जाओ कि बड़ा अनर्थ होई जात। यह जान लियो भैया कि जौन मेर के उल्टी पेट चालू है हमरे गेदहरवा के, हम जानेन कि नजरियान है, तब्बे तोहरे लगे भागी आयन है। वैसे एक बात है भौजी, बेटवा तोहार देखयो महिया नीक है, अपने गाँव महिया दुइये चार गेदहरे हैं जे देखे सुने लायक हैं, ई तो सबसे सुन्नर है। हे भैया, ई बताओ, तू नजरिया झारत हो कि लगावत हो? लागत है तू ही नजरिया देबो हमरे बेटवा का। अरे नाई भौजी, ऐसन कौनो बात नाई है, अब देखे सुने महिया नीक सूख है तो कहि दिहन। लियो भौजी, झार भयन, एक दुई खुराक पियोते मान पनिया देखियो एकदम चंगा हुई जाई। और हे भौजी, तनका कुछ 100-50 देते जाए, हथवा हमारा कुरहा है ना, दान दक्षिणा मिल जाए तो ठिकाबो न करे बेटवा तोहार। हले लियो भैया, 5 रुपया है। अरे ई का भौजी, 5 रुपया दिया थे, आजकल के जमाना में यहाँ 5 रुपया का हुए? भला ई बताओ भैया, नजर झरवाई के पैसा लिया थे, उ तो तू कहो कि हथवा कुरहा है, ई नाते 5 रुपया दे दिहन, ना यहू के कौनो काम नहीं रहा। तोहरे झारे सब ठिकाए जात है, पुण्य कमाओ, बिजनेस ना बनाई लियो। चलो ठीक है मोटका भौजी, तोहरे हाथे जौने निकल जाए। ई का हो नंदरानी लोग, कहाँ नोट लहरावत चली हो? अरे भौजी, बड़के भैया दीन है, कहिन कि ले जाओ जिलेबी खाए लियो। ए मोरी मैया रे मैया, पगलान है तोहार भैया, 2000 दिहे जलेबी खाए खरती। अबे जो हम मांग ली उनके उछिन गाड़ू के चवन्नियो नाई निकरे, इन्हें छछुनरो कहिया 2000 दिहे जिलेबी खाए खरती। चली थे घरे तब उनका नशा झारी थे। आ ई बताओ बच्ची लोग, तोहरे दोनों जनी कहाँ पतंगवा निहाई उड़ी जाती हो? अरे भौजी, तू हियाँ बैठी रह गई, बड़के भैया के हियाँ सैलरी मिली है, 5000 देहे साड़ी खरीदे खरती। हम तो बहुत मिनहा किहन, लेकिन बोले लागे, कहिन केकरे खरती कमाइत बा, तोहरेन सबका खरती, तो ले जाओ सब अपन मजा करो। अच्छा, यस कहिन है तोहार भैया? हाँ भौजी, ऐसे कहे है। रही जाए, हमहू चल के मांगी थे, ना दे पाइन तो ठीक ना हुए। अजोरे अनिहारे हम दौरी रही थे, पगार पावे तो बहिन लोग के हाथे धरे। ठीक है भौजी, जाओ पाओ तो तुहू मांगो, हमरे सब जाई, तब तक सड़िया खरीद लाई। चलो ठीक है फुनकाहे भैया, अब हम चली थे। देखत हो भैया लोग, हम गएन पूरे गांव के एक चक्कर लगाए के लौट आएन, लेकिन ये मोटकनो बही देखाए नाई परी, कहूँ गलछटे लाग हुइहैं। कहाँ चली गए रहो मलकिन? हम कब्बे नाई से बैठा तुहें अगोरत रहेन। जातियो जल्दी से कोनो नाश्ता बनाए लौती, बहुत जोर से भूख लाग बाए। नाश्ता नाई, अब चार चूल्ही के आग बनाए दियब, खाए लिहो। नदी गाड़ू नहीं के, पगार पाए हो का दोनों हाथे लुटावत है। ई नाई भई कि सिरज के धई दिए, मेहरारू लड़कन के कामे आए। मेहरारू हमार का करे पैसा, ओका खरती तो हम खुदे हाजिर हैं। तुहे लेके का करब, चाटब? चुपाई मार के 10,000 निकालो, हमें भतीजे के बियाहे में जाए के है। मंगलसूत्र हमार टूट गया है, बनवाए ली। 10,000 तो नाई है भाई, बकिर जौन बचा है, हले लियो, कुल धइ लियो, सब तोहरे हुए। ई का हुए, बने 50 रुपया लेके हम का करब? इहो धरे रहो, यही का जहर मंगाए के खाए लियो, जौने निपुरी जाओ। उछिनका आटू नहीं के, सबका दिए खरती इनके लगे पैसा रहा, हमरे खरती बरी गए। केका हम पैसा दिहन है? मने तू हमें पढ़ावत है, अपने बहनियन कहिया पैसा नाई दिहो है? एक जनी कहिया साड़ी खरीदे खरती पैसा दिहो है, एक जनी कहिया तो 2000 दे दिहो जलेबी खाए खरती, हमरे दइया तोहरे फूटा परी जात है। ई बतिया तोहे हमार बहनिये बताई है का? अब और के बताए? अच्छा तो का होई गे दे दिहन, तू तो हरदमे लियत ही, उन्हन कहिया तो कभो कभो दीत है। तू सीध कायदे से ई बताओ, देबो हमें पैसवा कि नाई? जब हमरे लगे फूटी कौड़ी हइये नाई है तो कहाँ से दे दी? अगले महीना जब सैलरी आए तब 10 का 20 हजार ले लिहूँ। मने भूख हमरे अबहीं लाग है, खाना तो एक महीना बाद देबो, चुपाई मार के पैसा निकालो, नाई तो जाने रहो। नाई तो काव कइ लेबू आए, मोट टाट है तो तू हरदम हमें डरवाए रहबू, तोहरे नजर में हमार कोनो इज्जत नाई है। सोच लियो गुलाल के बप्पा। सोच लेहे हैं मोटकनो। अब तू देखियो हम काव करी थे, संझा भरे मइहाँ तुहे कुल पता चली जाई। काव कइ लेबू संझा भरे मइहाँ आए, काव कइ लेबू? हले लियो अपन 50 रुपल्ली और तू उछिन के मुँह का जाओ, हमहू करब नौकरी। जब तू हमार खर्चा नाई देख पावत है तो अब से हमहू ड्यूटी जाब। तोरे भरोसे रह के हम भीख मांगे लायक होई गेन, न पैसोए मइहाँ भेन, न चीजिए गहना रह गए, लेकिन अब हमहू पैसा कमाब, केहू के आश्रिते नाई रहे के है। अरे दादा, तू नौकरी कइके हमार नकिया कटवाए लेबे है, सब हमरे मुँह थूके। मेहरारू लड़किन कहिया लत्ता झुलाए दिया थे तो तोहार इज्जतिया नाई जात बा, नौकरी के लिए तो बेइज्जत होत है। तुहे नौकरी नाई करे के है, ई बात कान खोल के सुन लियो मोटका। अब हम नौकरी करब तो करब, तुहू कान खोल के सुन लियो। भाग हमार घर छोड़ के भाग, नौकरी करे के है तैका ना तो जा हमार घर छोड़ के। तोहरे घरे रही और चाहे ना रही, लेकिन नौकरिया तो हम करब जरूर, एका जाने रहो। और एक बात और, अपने लड़कन के हियाँ लइके जायू, हियाँ हमरे मुड़े पे छोड़ के ना जायू। लड़िका बच्चा केहू कहिया नाई लइके जाब, सब यहीं रहिए, दहेज में हियाँ नाई लइके आए रहे लड़िकन का। अच्छा भाग, ऐसे भाग मोटकी, देखाए ना पड़े हियाँ। जाई थे मिर्गी हऊ, लियो सम्हारो अपन घर और लड़िका। जाओ मोटकनो जाओ, ना दुई दिन में लौट के आए तो कहियो का रहा। दुई दिन में जो हमें लौटे के होए तो हम और केहू के घरे चली जाब, लेकिन तोहरे लगे ना आइब। देखत है भैया लोग, कितनी मनबढ़ मेहरारू है, अपने मन के होई गए हैं। जमीरुन के मर्द नशेड़ी है तो वहू नौकरी करत हई, कमात हई। कबूतरिया के मर्द बहेल्ला है तो वहू नौकरी कई के कमात बाए। वैसे हमहू चली थे नौकरी करब, जो 8-10 हजार के नौकरी मिली गए तो हमार खर्चा तो चलिन जाए। चली उन्हने दोनों के लगा चली, चली थे हमरो नौकरिया लगवाई दिए। अरे हमार जिज्जी अकेले कहाँ जाती हो? हमरे सब चली थे, बिना नौकरी के है केहू के बसर न लागे। ये मर्दे हमरे सबके खर्चा ना चलाए पइहें, अब अपने कुछ करे परे। ई का बहिनी, तोहरे सबके मर्दे बम्बई मइहाँ मारे पैसा के हलवरत है, तुहे सबका नौकरी करे कौन काम है? हलवरत होइहें बड़की जिज्जी, जब हमरे हथवा में एको पैसा ना आवत बा तो हम का जानी। चलो ठीक है बहिनी, एक से भले तीन, सब साथे कीन जाए तो पैसो ढेर आए। हाँ जिज्जी, मर्दन कहिया देखाई दिए थे कि हमरे सब कम नाई हैं, का समझे हैं सब हमरे सबका। चलो तो हाली हाली चला जाए, नहीं जो कहूँ कबूतरिया निकर जाए कमवा कहिया तो हमरे सब लटक जावा जाए। ये पहली बार का मिलना भी कितना पागल कर जाता है, कुछ कुछ होता है सांसों में पर ना जाने क्यों होता है। हम अपने प्यार की ये बारिश उन पे बरसाने वाले हैं, कलियां न बिछाना राहों में, हम दिल को बिछाने वाले हैं, हम दिल को बिछाने वाले हैं। चलो बहिनी, अब चली कामे पहिया, घर के सब काम खतम होइ गए, एक ठो रीलियो बनी गए। अब चली थे आराम से अपन ड्यूटी डपाटी करी। का बात है बड़की जीजी, आज ई त्रिवेणी हमरे गरीब दुखिया के घरे कैसे आई गई? अरे मूंगी के अम्मा, काम रहा तुमसे, यही नाते आए हैं। काहे मजाक करत है बड़की जीजी, तोहरे सबका हमरे इस गरीब दुखिया से कौन काम है? उ का है मूंगी के अम्मा, तोहरे सथवा हमरा सब कामे पहिया जावा चाहित है। ले चलती जहाँ ड्यूटिया करत है, हमरा सबका लगवाए देती हूँ। नाई जीजी, ई तो ना होए पाए, जो तोहरे सबके मर्दवे जान पइहें तो हमें जिए न दीहें ददई। इतने बड़े घर के पतुआ होई के तुहे सबका नौकरी के कौन काम है? बात तो तोहार सही है मूंगी के अम्मा, बड़े घर के पतुआ तो होबे करी हमरे सब, लेकिन जब घर के मर्दे ना खर्चा चलाए पावे तो का करी, नौकरिया तो करे ही परे। जीजी तोहरे सबके तो कुछ ना होए, लेकिन तोहरे घर के मर्दवे हमार खटिया खड़ी कइ दीहें, गरीब दुखिया हम कहाँ जाबे? तू ओकर चिंता ना करो मूंगी के अम्मा, हम मर्दन कहिया मैनेज कर लियो, तू खाली हमार नौकरी लगवाए दियो। चलो ठीक है बड़की जीजी, जस तोहरे सब कहा, अबहीं तक अकेले जात रहेन, अब से तोहरे सबके साथो मिल गए, अच्छे है। तब चलो बहिनी, आजे चल के बात व्यवहार कर लीन जाए। हाँ हाँ जीजी चलो। मलकिन, ए मोटका मलकिन, कहाँ है हो? भैया, भौजी कहिया ना बुलाओ, तीनों जनी गई ही नौकरी करे, केउ घर मा नाई है। बताओ ले हाल, अबहीं कलिहा इन्हें मोटकनो कहिया मिनहा किहे रहेन, तबो नाई मानी, चली गई, अपने मन के होई गए हैं। जैसे तू घरा से डोले है भैया, ओकरे 2 घंटा बाद वो सब निकल गई हैं। सारे कवा कौन नौकरी पाए हैं दादा, हम 12 घंटा के ड्यूटी करके लौट आए, उनके तीनों जनी के ड्यूटी नाई पूरा भय। करे बच्ची, तो हमें ई बताओ कि केकरे साथे गई हैं? अब का बतावे के है भैया, पूरे गांव भरे मइहाँ एक्के जनी तो नौकरी करत ही, मूंगी के अम्मा, उन्हीं के साथे तीनों जनी पर्स टांग के गई हैं। रहि जाए, आज उनका झुलनहियो का बताइत है, गन्हौरी पूरे गांव के मेहरारून कहिया बर्बाद किहे है। ला भैया, झोरवा हमें दे दियो, ओकरे बाद तू जाओ। चलित है, आज उन्हें मोटकनो कहिया ना घसीटते लायन तो कहीं का रहा। जिज्जी, एक बात जाने रहा, अब से यही टाइम पे तुहें सब कहिया तैयार रहे के है। देर ना किहू, जितना काम करबू रोज के रोज पैसा मिल जावा करे। नाई नाई बहिनी, कब्बो हमरे सब देर नाई करबे। हम मोटकनो भैंसियो, हम ड्यूटी कइके आयन, एक लोटा पानी केउ देवैया नाई है। ये तीनों जनी हियाँ बैठ के पार्टी करत हईं। जब तू हमें अपने घरा से निकाल दिहो तो का करी? अपन इन्हीं कबूतरा हियाँ बैठी है, इन्हीं घरे रहब, कमाए कमाए भाड़ा किराया दे दिया करब। करे कबूतरिया गन्हौरी, त काहे हमरे घर के मेहरारून कहिया बर्बाद करत है? देखो बड़े जने, हमसे ज्यादा टर्रायो ना, हम नाई बिगाड़े बा तोहरे घर के मेहरारून कहिया। वो सब अपने हमरे लगे आ रही नौकरी लगवावे खरती, अपना बुलावे नाई गए रहन। और जो तू पैसा कौड़ी दियत होते तो का करे ये सब नौकरी करती, आखिर कुल तोहरे जाती होत बाय। कहत हन चुपाई मार लियो, दिमाग ना खराब करो हमार। हमरे घर के मेहरारून कहिया बिगाड़ के धइ देहे हैं, औरों केहू के घर के मेहरारू ड्यूटी करे जात हई। गांव समाज मइहाँ हमार कौन इज्जत रहि गए? तोहरे ऐसा निकम्मा नालायक मर्द जेकरे रहिए सब मेहरारू नौकरी करे जइहें। अरे हमार बपई, कहाँ जाई आपन मुड़वा दे मारी, काहे ते हमार नकिया कटवाए तुली है? बोल तो इका कौने चीज के कमी है? खाए पिए के पावत ही हूँ, पहिरे ओढ़े के पावत ही हूँ, तब काहे इतना इतना नखड़ा बनाए हो? अच्छा चले जाए, इससे ज्यादा हमार जीव न जारे, आए हैं दूसरे के मोहरे पे चढ़ के लड़े। अच्छा उठो, यही लगते उठो, चलो अपने घर का, नाई मारब हाथ गोड़ टूटी जाए, का जाने रहो। हथवा लगाए के दिखाई दियो तब बताई तोहार। और तोहरे दोनों जनी के बताइत है, इन्हीं मोटकनों के साथ पाए के तुहू सब बौरान है। रहि जा, तोहरे दोनों जनी आज खाए भरे पाई जाबू। ज्यादा बोलो ना बड़े जने, अब से हमरे सब तोहे बड़ा छोट नाई जोगइबे, का जाने रहो। अच्छा उठ हाली हाली, उठ, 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 तीनों मिला चल घर का चल। तू यहीं से चला जा, यही लगते हमरे सब नाई जाब। लागत है तू सब यस नाई मनबू, अब है मुंगरिया उठाए के एक एक जनी कहिया गोधारित है, तब तू सब सुधरबू। जाओ जिज्जी, तोहरे सब यहाँ से भाग जाओ दादा, हमरे द्वारे पे नाच ना करो। भागो हाली बड़की जिज्जी, बड़े जने बहुत रिसिहा परा है। काहे भागत है मोटकनो, रुकि जाओ, रुकि जाओ, तोहार बताइत है। आओ, आओ, मिर्गिया हो दहिजरू पूत, आओ। तू का सोचे रहे हो कि हम तोरे डर के मारे भागी रहेन? ई तोहार गलतफहमी हुए। हम सोचेन का आने के मोहरे पहिया नाच देखाई, यही नाते भागी आए रहेन। अब आओ, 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 तोहार बताइत है। का कइ लेबू मोटकनो? पकड़ रे ललकी झिनकी, पकड़ रे उछिन काटू का। दहिजरू पूत नदी गाड़ू, तुहे भगवती माई हिंगाए ले जाए। एक पैसा दियाबो न करिए, कोनो विधि अपना कमाए चली जात, इनका मरी काटू के इज्जत जात बाय। ले नास काटा ले अच्छे से। अरे मोरी माई रे माई, अरे भैया बाबू लोग बचाए लियो कि हमें मोटकी के ऊपर काली माई आइ गए हैं। भैया बाबू लोग का बचइहैं, जे तोहरे खान होए ते अपने घरे मारे जात होए। बहुत नीक किही बड़की जिज्जी, आए रहे नास काटू हमरे दुआरे पे चढ़ के लड़े। अब भैया बहिनी लोग, आप सबका ई वीडियो कैस लाग, कमेंट करके जरूर बतावा जाए। शुक्ला गुड़िया बहिनी के कमेंट आए है, बहुत अच्छा वीडियो जिज्जी। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। नीलेश गेमर के आईडी से कमेंट आए है, नाइस वीडियो। भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। रीना सिंह बहिनी के कमेंट आए है, वेरी वेरी नाइस वीडियो ललका बड़की जिज्जी, दखिनहा जिज्जी, मजा आ गया। बहिनी, इतना बढ़िया कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। मीनू सिंह बहिनी के कमेंट आए है, सुपर से भी ऊपर वीडियो मोटका जिज्जी, हमेशा वीडियो बनाते रहो आप लोग। बहिनी, इतना बढ़िया कमेंट करे के लिए, हमरे सबका हौसला बढ़ावे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। संगीता मिश्रा बहिनी के कमेंट आए है, वेरी वेरी सुपर वीडियो। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। जगदीश कुमार भैया अपने कमेंट में हार्ट वाला इमोजी भेजे हैं, भैया आपको बहुत बहुत धन्यवाद। पावनी सिंह बहिनी के कमेंट आए है, सो सुपर बड़की जिज्जी, अपने बच्चे का अच्छे से ख्याल रखना। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। अनीता तिवारी बहिनी के कमेंट आए है, नाइस वीडियो। बहिनी, आपको बहुत बहुत धन्यवाद। जय प्रकाश भैया के कमेंट आए है, नाइस वीडियो। भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। प्रिया बहिनी के कमेंट आए है, माय फर्स्ट कमेंट जिज्जी, क्या आवाज है। बहिनी, इतना बढ़िया कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। मीना पांडे बहिनी के कमेंट आए है, क्या बात है, बहुत अच्छा है दीदी। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। दीपांशु प्रजापति एचएमआर के आईडी से गंगा जली बहिनी के कमेंट आए है, नाइस वीडियो। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। शशि श्रीवास्तव बहिनी के कमेंट आए है, बहुत ही सुंदर वीडियो है जिज्जी, आपको इतना घमंड नहीं करना चाहिए। हाँ बहिनी, आप सही कहत हैं, पैसा केहू के लगे टिका नहीं रहत है। ऐसे वीडियो देखा करो, कमेंट कीन करो, आपको बहुत बहुत धन्यवाद। अहमदाबाद से राजपूत आकांक्षा सिंह बहिनी के कमेंट आए है, जिज्जी आप इतना घमंड नहीं करो, पैसा किसी का सगा नहीं होता है। हाँ बहिनी, आप बिल्कुल सही कहत हैं। ऐसे हमार वीडियो देखा करो, कमेंट कीन करो, आपको बहुत बहुत धन्यवाद। एक बार आप सब भैया बहिनी लोग के हमरे पूरी टीम के तरफ से बहुत बहुत धन्यवाद।